कइ दिहिन, लड़के कलकान कइ दिहिन, या पेलावा के लड़के ही कलकान कइ दिहिन, दर्जन भर लड़के पैदा कइ के बहाए दिहिन ये, और ये कुल बर्बाद किहा, बहाए देते पूरा अगुआरा, पिछुआरा, खियत, खरिहान, घर, कुरिया, ये, अरे जाओ पेलयू, तोहरे बहिन महतारी के पाँय लागी, तोहरे काकी नानी कहिया पाँय लागी, जो कहूँ मिल गयो तू पेलई, तो तोहार लड़के हम तुहैं बताए थे, अपने लड़कियन खत्ती मारा जब का जान लियो, दर्जन भर लड़कियां हम्मे खत्ती पैदा किया अरे हवा तो। कमलेश भैया, का बरबरात हो? प्रेम भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। का बरबरात हो? अरे बरबरात नाई है। हाँ। तू भैया चलो हमरे घर का गोरवा पिछुआरवा देख लियो। हाँ। उ पेड़वा और ओकर मेहररुआ मिलके दर्जन भर लड़कियां पैदा किहिन है। अच्छा। और हगि हग के पूरा भैया गंधुआए दिन, पूरा घर गंधुआए दिन, गांव गंधुआए दिन, अगुआरा पिछुआरा आवत हैं। अरे रोडवा किनरवा बैठ के टट्टी कइ के, लैट्रिन कइ के, हगि के भाग जाते हैं। कई लड़कियां हैं? और ओकरे? हाँ। अरे दर्जन भर तो लड़कियां हैं हो। वका हम कहेन, पहले वो दो तीन चक्कर समझाएन। हाँ, हाँ। ओकर मेहररुआ और हम जब समझाए थे कि लड़के वाले तोर हमरे खेत खरिहान घर के आसे पासे दिवाली किनारे हगिया गंधुआवत है, हाँ, हाँ, सही तो ओकर मेहरारू हमें गरियावत है। उल्टे लड़े लाग। लड़त ही है कि बाझन मारक तैयार हो जाती हो। अरे तब तो बहुत गलत काम करत है। और दर्जन भर लड़कियां पैदा किनी तो हम्मे खत्ती कर दी। नहीं तो गलत हम हो गए ना एको दिन। ई एको लड़कियां हमरा हुआ दर्जन भरे मैया, हम काहे के सही हो? नहीं, नहीं। हगे के पैदा करो तू, खवाओ तू, और हग गए आवे तो हमरे खेते में हगिए। गलत काम है, गलत काम है। चार दिन के बाद भैया वहाँ फसल बोए बैठावे खाए, हाँ। तो वो हाथे गोड़े में लागी तमाम, खेता जोता बनावा खेत। हाँ। और चलो दिखाई दी भैया, ऐसा लाइनिया से नहीं देखबो तो 15-20 जगह। अरे बहुत तो गोड़ वोड़ सब सर जाएगा वहाँ धान किसान। दर्जन हम पेलइन के घरे जाइत है, और आज पेलई का ओरहन दिया, और मिल के पेलई अगर ना मानी ना, तो आज कसका हुए चलो उनके पेलई के हम कहे कि लड़कन का अपने रोक लियो, हाँ। लड़का पैदा किया हो तो का संभारो, हम्मे खत्ती नाहीं पैदा किया हो, हाँ, हम नाहीं आए ना पैदा करे। सही बात है। भगाओ, हो तो अपने घर हाँ, हाँ, चले। भगाओ। पागल लागे, झाड़े फिरे जाबे, बहुत तेल लागे। का? अरे तीन लोग के सथवे लाग गा? हाँ। त पूछत कहाँ जाब ले पटी दे खत्म हगे हो तो नहीं जाओ। जोता बनावा खेतवा है जाओ। मरिए, मरिए तो। का यार मरिए का? वही दूसरे खेत में ना हगत है। का मरिए? जाओ, जाओ जल्दी ना पैंट में ना जाओ। जाओ जोता है बढ़िया खेतवा जाओ। और कहीं के तो लगाओ हम काम में लाग है ना अपने। तो जाए अपन काम कर लिया तो लोग घर छुट्टी नहीं देत हो। एको दिन हरदम घर में घुसरा रहो। पेलावा, ए पेलावा, देखा तो भैया, लड़के के यहर वहर छीछा लेदर करत हैं, और ये देखो मोहरो पाओ तो सुनन, पेलावा रे। लागत है ड्यूटी में भिड़ा है फिर। के हो हियाँ बहिरौन, से बताई के होए हो, के होए हो? ये देखो ड्यूटी पे के हो? हियाँ आओ तो ऐसे आओ बताई। मने घर में सारा सारा दिना भाई दर्जन भर लड़कियां पैदा किहो घुसरा हो, ई नाई देखा तो लड़को तोहर कहाँ छीछा लेदर करत हैं। का भवा? का भा? हाँ। मने तोर पटीदार होई तो मने तो मूड़े पे मुतबे हमरे। तो मने का भवा तोहरे मूड़े पे हम काहे मुतबे? मने लड़के तोर है के पूरा खेत गंधवाए दिन जोने में जोते बोए रहा हम। और कहत, हुआँ कहत कि के कहत है उन्हें कुल का के सिखावत है जाते हमरे खेतवा में? हम का जानी हमार लड़के कुछ थोड़ी हुए। नहीं तब हमार हुए, इनका हुए, पड़ोसी हुए, उनका प्रधान के हुए, जिम्मेदार के हुए, गोंडा से आए, बलरामपुर से आए, के के हुए? बजवा तो तू बजावत हो घर में दिन और रात, दर्जन भर पैदा की हो, तब तो नहीं कि दुई लड़कियां कह ले, एक लड़कियां कह ले, दर्जन भर करो जरूरी रहा, और उन्हें खवाओ तू, पहिराओ तू, और हग्गत बाजी हो तो हमरे खेतों में बता देते। हमार लड़के ना आए हग्गत है, ठीक है? कि हमार लड़के हग गए। वो हगते नहीं है? नहीं हगत हमार लड़के। अरे पूछा करा, तू ही बताई नहीं। इनका देखो, कहा था हमार लड़के हगते नहीं है। तब आओ। नहीं, पैदा करके छोड़ दो, नहीं के देखी? के देखी? तब हम देखते हैं। लड़कन का पैदा, ये हमें पैदा करा जाता है। अरे तब कहत ना है कि भगवान जब नाई देते तो नाई देते, लेकिन जब देते तो छप्पर फाड़ के हाँ, देते। देखे तो तू बटुआ लियो, दर्जन भर नहीं, तू और दर्जन भर कह लियो, बटुआ लियो। चार भाई जोड़िया लड़के भैया। चार भाई, तब आओ। बहुत पहलवानी कई डारे हो ना जोड़िया लड़के। सब जोड़िया लड़के हो, जिंदगी भर परदेसो में रहबो, जोड़िया लड़के काहे ना होई हैं यहाँ? अबे अपना दुई दिन भवा है, आए कहते जोड़िया दुई दिन भवा देखा तो अभी। तो हम कहते पहले ही भैया एक बात जान लो, हाँ। आखिरी चक्कर, एका चाहे शुरू जानो चाहे आखिरी जानो, का? तो का समझाए दीत है, या तो अपने लड़कियन का कब्जा में कर लियो, हाँ। और नहीं तो हमहू आए तोहरे मुहारन पे यहाँ हाँ। कई कई जाब। अच्छा, हाँ, तोहरे मुहारे पे हम जाई थे करे लेटरिन? तो लड़कवे तो जाए, लड़कवे तो जाते तो है। लड़कवे हमार जाए चाहे ना जाए। अरे यार, जुआता बनावा खेत, ओकरे बाद में वहाँ जाए तो कोई तकलीफ ना होई। और यार, खेतवा में ना जाए, हक गए मैं। खेतवा में ना जाए। तोरे घरा जात है। का हो? घरा जात है। घर में कह दियो, जाओ, हमरे घर में भेज ना देते हो, जाओ घर में, मारी गंड़िया बस करी जाए खच्च देनी। गंड़िया। नहीं। तू कोई खेत में नहीं जात हो? अगर तोहार लड़के हमरे खेत में गंधवाए का आए, हाँ। तो तोहरे मुहारे, हाँ। हमहू पूरा परिवार बटुरवाए लेके आए लड़किया वालेन का, हाँ। और यही मुहारे तोहरे गंधवाए। यही मुहारे गंधवाए। यही गंधवाए। आयो लाठी लेके, वो लाठी मारब ना। हाँ, तू देखो, देखो। तू केकरे खेत में जात हो अबे? काहू? तू केकरे खेत में? हम दुनिया में जाए थे, तोरे में तो नहीं जाए थे। तो दुनिया में हमारे लड़के जाते, तोहरे में नहीं जाते, जाओ। नहीं जाते? नहीं जाते तोहरे में। अब तो देखो, अगर हम पाए गए ना, हाँ। 15 जगह लड़के ना हुए। ना हुए। हाँ। हमार हुए, हमार हुए। पैदा करो तू, झेली हम। लगाओ हमरे खेत में, खवाओ अपना। आए हुए बड़की उबरी घूमती हो। तो तुम्हें खवाई दिया करो। बड़की उबरी। आए तो लड़के न मार दी, कट जाए वहीं तो तू कहो, हम हो यही मुहारे पे कह के जाब, यही मुहारे पे कह के जाब, गंधवाई भी, और तोहार मुहारा नरक बनाई तब तू लड़के देखो। आयो, आयो, हाँ, ना रोक्यो तू, आयो। ना रोक्यो। ये आए हैं, बड़का आए हैं। बनत है। मने हमारे लड़के हुए तो जाए हगबे करे, ये दूसरे जइहे खेते में हगिए तब ना आए।